के सीजन चलत बाटे, कुल लकड़ी भीग गा बाटे, बरत नाई रहा। यह नाते हमरे सब खाली दाल भात बनायन है, लकड़िया बरत नाई रहा अम्मा। हाँ सासू अम्मा, बहुत बारे का हमरे सब कोशिश करत रहन कि पूरा खाना बनाई ली, दाल भात रोटी सब्जी, लेकिन लकड़ी बरे का नमो नाई लियत रहा। ओदमस बाटे पूरा लकड़िया, बारिश से ओदमस बाटे अम्मा हो, बहुत परेशान होई गएन। ऐसे कैसे कुल लकड़ी नहीं बरत बाटे? ओदमस होई गा, ओदमस बनावे के ना पड़े, एकरे नाते एक एक ठो बहाना लगाए रहतियो। हाँ, कामचोरनी लोग। अरे सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाई बाटे। पूरा खाना तो रोज हमरे सब बनैबे करी थे ना, अब लकड़ी नाई बरत बाटे तो कैसे बनाई? ए सासू अम्मा, कहत रहन ना कि बरिसिया भर ना हुए, गैस का बटलिया भराई दियो, गैस में बनाई खाना बारिश भर। अब यहाँ लकड़ी लौना ओदमस रही, ऐसे ही खाना नाई बनाए मिली, बहुत दिक्कत हुआ था अम्मा हो। हाँ, हाँ, भरवाई दी, काहे नहीं भरवाई दिया भाई? तो लोग के दादा नहीं दिहे गैस सिलेंडरवा का पैसवा, हैं? दहेज तो देबे नहीं किहिन कुछ, सिलेंडर का पैसा दिहे? दलिद्दरे बाप के बिटिया लोग सिलेंडर पे खाना बनइहैं, चूल्हा पे। कबो अपने नैहरे में आँखी देखे रहू गैस चूल्हा, जो नाय बाटू यहाँ पे गैस चूल्हा पे खाना बनावे के लिए, हैं? दलिद्दरे बाप के बिटिया लोग। अरे अम्मा, भौजी लोग का काहे हमेशा दहेज का लेके ताना बोली मारत रहत है, हैं? अरे बिटिया के बाप लोग आपन बिटिया सौंप देथिन है, तो ओसे बड़ा दहेज का हुआ था? का अम्मा ते हमेशा बोलत रहत है भौजी लोग का? हाँ अम्मा, हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत है कि भौजी का और हमरे मलकिन का हमेशा दहेज का ताना मारत रहत हू। अरे हमरे जितना ससुराल वालन के बजट रहा ना, उतना दिहिन लिहिन, काहे हमेशा सुनावत रहत है अम्मा? का अम्मा ते सुधरबे नाई का? एक दाई नहीं हजार दाई समझाए है कि दहेज के लइके ना घर में मेहरारून के ना ताना बोली दिया कर। आय? अरे बिटिया के बाप जितने दे दिए उतने कम बाटे कम। आय? अरे अपन बिटिया दे दिए हैं, ओसे बढ़ के दहेज का हुआ था? बोल। इतना समझदार, इतनी सुलझी हुई पतुआ पाए ही, तुम्हें तो और खुश होए के चाही कि भले हमें दहेज नहीं मिला बा, लेकिन हमें परिवार तो बढ़िया मिला है। अगर दहेजवे पाई गए होती, परिवार नहीं नीक होत, ना लायक रहत, तब का करती हूँ? ए बड़कनू मझिलकू, मेहरारू के पक्ष दियत बाटे, मेहरारू वाली करत बाटे अपने, हैं? का दिए हैं तोहरे लोग के ससुरारी वाले? का दिए हैं? सेतिन तो तोहरे दुनो जन का बियाह होई गए सेती में। लूटी गए, लूटी गए, हाँ, लुटाई गए अब की, बर्बाद होई गए, हाँ, ठगाई गए हम तोहरे दुनो जन के बियाह है काहे। दिग्गाड़ू जौन हमार नंदुआई ही नंदुआई, ओए हमार फंसाए दिहिन फंसाए। हाँ, ले गइन ठगवाए दिहिन हमार, हमार दोनों बेटवन के सेती में बियाह होई गए। नहीं और कहूँ किए होतन ना, तो गाड़ी मोटर दान दहेज से हमार घर भर जात घर, लेकिन ले बैठाए रही दलिद्दर घर के बिटिया लोग, आए गए फाट परी हमरे मूड़े पे, कुछ लेके आई नहीं, खाली अपना थोपड़ा उठा उठा चली आई। नाहीं सुधरबू अम्मा, तू नाहीं सुधरबू, तुम्हें समझाए कोनो मतलब नाहीं है। हाँ, तो हमें समझाइबा मत करो, बड़ा आए बाटो समझाए वाला, हमरे ही पेटे के लड़का चला हिन हमें समझावे। शांत हो जा अम्मा, शांत हो जा, राई पहाड़ मत बनावा करो संझा सुबेरे खाए टाइम पे। हे भौजी लोग, तोहरे दोनों जनी टेंशन ना लियो, बिहान गैस का बाटला हम भरा के लेके आवत हई। अब बारिश का मौसम चलत बाटे, लकड़ी लौना भिजबे करी, तो कैसे चूल्ही चक्की बरी, हैं? मनई का अपन हाथ गोड़ जराई के खाना बनाई? बहुत ज्यादा नहीं चश्मा हो कमात बाटे तू पैसा, गैस सिलेंडर भरा के लेके आइबो। कह दियन एक बार तो कह दियन, गैस सिलेंडर नहीं आई तो नहीं आई, चाहे अपन के हाथ गोड़ जराए के बनावे और चाहे जैसे मन तैसे बनावे, खाना चूल्ही पे बने के चाही चूल्ही पे। हाँ, सब अपने नैहरे में गैस सिलेंडर पे नहीं बनावत रहा, जौन हमरे घर आई के नवाब बनत है। रहे दिए रे छोटकना, रहे दिए। लकड़ी लौना चाहे भीगा रहे, चाहे जैसे मन तैसे बनइहैं, बनइहैं इनके लोग खाना। हमरे घर में करकच बवाल नहीं चाही, नहीं सिलेंडर आवे के बाद भी करकच हुआ है। हाँ देवर बाबू, रहे दो, हमरे सब कैसे भी कह के बनाई लेब, लेकिन नहीं चाही गैस चूल्हा उल्हा सिलेंडर उलेंडर नहीं चाही, जैसे सासू अम्मा चाहिए वैसे होई। खाई लो सभे खाना पानी और चलो अपने अपने काम में। ठीक है भैया। दलिद्दर घर के बिटिया लोग, दान दहेज तो लेके कुछ आई नहीं, चूल्ही पे नाई खाना बनइहैं, गैस चूल्हा बनइहैं, नवाब बनिहैं, बड़के बाप के बिटिया बनी ही बिटिया, हमरे घरे आए के रजवाड़ी बनत हई। अरे दान दहेज लेके आए होतिन, बाप दिए होतिन, तो एक बार सोचबो करतन कि चलो मंगाई दिए, बनावे, लेकिन का लेके आए हैं जो उन्हें खती गैस चूल्हा भराई दी, बनावे आराम से रहें, न रहे दिए आराम से। ऐसे बड़बड़ बड़बड़ हमार महतारी करी। दहेज के लोभी हैं लोभी। हमरे मेहरारू का और हमरे भौजी के दाई मिला नाई बा ना, इन्हें बड़ा कष्ट होइगा बाटे, कष्ट। आइली भैया बाबू लोग मुड़ियाई के नाई, इनके सुनब ना तो खाए नाई पाइब। हमरे महतारी हुआ त का से, लेकिन बहुत गलत करत ही है। हाँ भैया अगुआ, बोलो। अरे बहन जी, एक दिना फोन किए रहो ना अपने छोटके बेटवा के बियाह के लिए कि कहूँ बढ़िया रिश्ता होई तो बतायो अगुआ। हाँ, हाँ, फोनवा तो किए रहन, तो कौनो रिश्ता बढ़िया मिला भैया, जैसे हम बताए रहन, जैसे हमें चाही? हाँ, हाँ, आप जैसे चाहत हो ना, वैसे एक रिश्ता मिला बाटा है। हाँ, तो बताए हो ना कि हमें काव काव चाही, 5 लाख रुपया नगद, एक ठो फटफटैया मोटरसाइकिल, जौन बुलेटवा हुआ था, बुलेटवा उहै फटफटैया, और चैन, अंगूठी और दहेज का सारा सामान, इतना कुल हमें चाही हमरे बेटवा का बियाह, हमारे बेटवा सरकारी नौकरी करत है। हाँ, हाँ, हम कुल बताएन हैं, उनके सबके कुल बताएन हैं कि लड़का सरकारी नौकरी करत है और इतना इतना मांग जांच बाटे, मंजूर हुए तो आगे बात बढ़ाई। उनके सबके मंजूर बाटे, मंजूर। कहथिन कि हमें मंजूर है, हम दिया बतना, और भी हम दे सकित है, बस लड़का हमें अच्छा खासा परिवार चाही बढ़िया। हाँ, त हमरे परिवार में कोनो कमी बाटे? कोनो कमी नाहीं बा। उनके बिटिया आई ना, त राज करी राज। बस खाली दान दहेज जितना मांग जांच बाटे, हमार पूरा कइ दिया बस। अरे समझो पूरा ही बाटे पूरा, बस लड़की लड़का एक दूसरे के पसंद कइ लिहे, मांग जांच से पीछे ना हटिहे, जौन कहबू तौन तुहे मिली। ए भैया, समझो तब रिश्ता पक्का बाटे, पक्का। हाँ, बेटवा के हमरे पसंद का और ना पसंद, हमें पसंद रही तो हमरे बेटवा के जानो पसंद बाटे, पसंद। ठीक है, तो लड़की लड़का कोनो दिन देख दे सुनाई लेबे और दिन तारीख देख धराई के जल्दी से जल्दी बियाह करब। ठीक है बहन जी, ठीक है, तब ई खुशखबरी उन्हों सबके हम बताई देई। हाँ, दुई एक दिन में एक लड़की उड़की देख लियो और दिन तारीख धई लियो, अपन जल्दी से अपन पतोह बना के दहेज लेके जाओ। ठीक है, ठीक है, ठीक है, रखी तो चली थे अपने लड़के बच्चन से भी बताई देई कि बियाह की तैयारी कराएं अब। ठीक है बहन जी, नमस्ते। अरे, ई तो लॉटरी लग गया हमार, लॉटरी। हाँ, जैसे दोनों बेटवन के दाई दहेज पाए नहीं ना, ऐसे छोटके के दाई हंगाई के लिए हंगाई का है। हाँ, खूब दहेज मिली हम्माई। 5 लाख रुपया कैश नगद, चैन अंगूठी, दूध पियाई चैन अंगूठी, आ बुलेटिया फटफटहिया गाड़ी, दहेज के सारा सामान। अरे मोरे माई, ये पूरा गउँवा वाले देखते रह जाइए। अरे या बड़कना, मझिलका, या छोटकना, अरे आ जल्दी है, आ तनन का खुशखबरी सुनाई। का है अम्मा? का बात है अम्मा? बड़ा खुश नजर आवत है। ऐसन खबरिये हम सुन लिहन बेटवा कि हमार खुशी का ठिकाना नाई बाटे। अब तोहरो लोग सुनबो ना तो तोहरो लोग खुश होई जाबो, तोहरो लोग का खुशी का ठिकाना ना रही। अच्छा अम्मा, ऐसन कौन खुशखबरी सुन लिहे जो इतना खुश होई गए? और हमरा सब सुनब तो हमरो सबके खुशी का ठिकाना ना रही। बताओ अम्मा, जल्दी बताओ। अरे बेटवा छोटकनू, तहार बियाह तय कई दिहन बियाह। आ जाना तो है, दहेज में 5 लाख रुपया कैश नगद, फटफटैया बुलेट गाड़ी और दहेज का सारा सामान, दूध पियाई चैन अंगूठी, आ तुहे चैन अंगूठी। अरे भर जाई हमार घरा बेटवा भर, इतना दान दहेज मिलत बाटे। का कहत है अम्मा? ते हमार बियाह तय कइ दिहे बिना हमसे पूछे पछोरे, हैं? अरे किए हुए का हुए, बिना देखे सुने ऐसे कैसे बियाह ते तय कइ दिहे? का वहाँ देखे सुने का बाटे बेटवा, हैं? इतना दान दहेज मिलत बाटे, का वहाँ देखे सुने का बाटे? अब लड़की चाहे जैसे रही, बियाह तो हम वही करब वही। इतना दान दहेज मिलत बाटे, कहूँ और हम ना करबे। लेकिन अम्मा, हम ई बियाह नहीं करब, हम नहीं कर सकते नहीं बियाह। ऊ काहे भला हो चश्माऊ? ऊ भला काहे नहीं तू बियाह करबा? काहे कि अम्मा, हम दूसरे के प्यार करी थे और शादी करब तो वही से करबे। हम तोहर देखा लड़की से शादी नहीं करब। और वो इतना दान दहेज मिलत बाटे, का भरोसा, हैं? नीक मिली कि कैसन मिली, वो बिना देखे सुने कहत बाटू बियाह करे का। हम नहीं करब अरब। दिमाग खराब बाटे का रे तोर चश्मा में, हैं? लव मैरिज बियाह करबे उहो बिना दान दहेज के? कहाँ के लड़की हुए, किया हुए, बता, बता किया हुए? ओ अम्मा, बड़की भौजी का छोटकी बहनिया हुए, हम वही से बियाह करबे, हमें वो बहुत पसंद ही। का कहे, का कहे, एक बार फिर से कहो तो। ई मोटकी, ई मोटकी के बहिन से ते बियाह करबे, जौने के बाप एक फूटी कौड़ी दहेज न दिहिस है? ई कभो, ई कभो नहीं हो सकत है। एक दाई ठोकर खाई चुकी है, अब की जानबूझ के ठोकर खाबे हम, हैं? जौन बाप ओकर एक फूटी कौड़ी नहीं दिहिस है, एक चवन्नी नहीं दिहिस है, खाली बिटिया अपन भेज दिहिस है, ओकर घर के बिटिया हम फिर से लेके आइब, हैं? नहीं लेके आइब, ख्वाब में न सोचो तू कि तोहर वहाँ हम बियाह करबे। अम्मा, हमें दान दहेज नहीं चाही। बहुत अच्छी लड़की बाटी, जैसे कहबू वैसे रही, वैसे। जैसे बड़की भौजी ही आज तक कोनो शिकायत के मौका नहीं दी। इतने साल से इतने अच्छे से पूरा परिवार लेके चला थी, वैसे वैसे उहो रही अम्मा, वैसे उहो रही। दान दहेज के पीछे ना भाग अम्मा, ना भाग, परिवार अच्छा चाही। हाँ अम्मा, छोटकना सही कहत बाटे, दान दहेज के पीछे ना भाग। दान दहेज कै दिन रही, लेकिन परिवार, परिवार अगर नीक मिल गए ना तो उ हमेशा के लिए रही अम्मा, हमेशा के लिए। दान दहेज लेके का करबू जब परिवार ना नीक मिली तो? हाँ बोल अम्मा। ए बेटवा, तू अपने ससुरारिया के पक्ष लेबो ना, अपने ससुरारिया के पक्ष लेबो। तहार मेहरारू आई के तो यहाँ राज करते ही, तू इहो चाहत हमार सरियो आई के राज करे, लेकिन ई सपना ना पूरा होई तोहरे, ना तोहरे मेहरारू के, ना तोहरे ई छोटके भाई के। हम बियाह हुआ नाई करब तो नाई करब। हाँ, इनके बियाह जहाँ हम देखे हई, जहाँ हमें दान दहेज मिलत बाटे, वहीं करब तो वहीं करब, और इन्हें करे के पड़ी, ठीक बाटे? तोहार इहे जिद बाटे ना अम्मा, तो हम नाई करब, हम नाई करब, हम जिंदगी भर रड़ुआ रह जाब, लेकिन हम बियाह नाई करब, दान दहेज लेके नाई करब हम बियाह तोहार देखा। अरे देवर बबुआ, काहे जिद करत बाटे? जैसे सासू अम्मा जहाँ कहा थी वहीं कई लियो ना। नाई भौजी, हम अम्मा के देखा बियाह नाई करब। एक टाइम कहूँ से दान दहेज ना लेती, ऐसे कई लेती गरीब दुखिया बिटिया के, तो हम कई लेतन। लेकिन ये दान दहेज मांगत बाटी, दान दहेज लेके हमार बियाह करत ही, हमें बेचत ही ना, तो हम नाई करब। देखी था इनके जिद पूरा होत है कि हमार। इनहू जिद्दी है तो इनसे बड़ा हमहू जिद्दी है। हम बियाह नाई करब तो नाई करब। अच्छा, तू हमरे पेटे लड़का हमसे उलझबो, हैं? हमें उलझइबो? अरे, जैसे हम कहत हई ना, वैसे करे के पड़ी, वैसे। जहाँ बियाह करावत हई, वहीं करे के पड़ी, ना कि दलिद्दर घर के बिटिया हम ले आए, ठीक बाटे? ई ना सोचो तू, कब्बो ख्वाब में ना देख्यो कि बियाह होई, भले तू रड़ुआ काहे ना रह जाबो, लेकिन तहार बियाह वहीं होई, जहाँ दान दहेज मिली। ई बियाह ना तुहे करे के पड़ी, करे के, और जब तो नाई करबो ना, तो जाब और फंसाई देब, घरा भर के फंसाई देब, जान लिहाओ। अरे अम्मा, ई का कहत बाटे ते? ब्लैकमेल करत है? ब्लैकमेल नाई करत ही भैया, हकीकत कह के देखाई। जब तो बियाह ना किहो हमार, देखा जहाँ हम कहत हई। अरे देवर बबुआ, इतना जिद ना करो, ना करो जिद। हे देवर बबुआ, महतारी से बढ़ के कुछ नहीं होत है। जहाँ कहत ही वहीं कइ लो, कइ लो ए भैया, जिद ना करो भैया। ठीक है अम्मा, जैसे तू चाहती वैसे होई वैसे। जहाँ चाहबू ना वहीं हम शादी करे के लिए तैयार है। तो तैयारी करो, तैयारी करो शादी का। दुई एक महीना का दिन हम निकलवाई के शादी तहार करवावत हई। ठीक है अम्मा। अरे हे अम्मा हे, काकी तो बड़ा दहेज पाही अपने छोटके बेटवा के दाई, हैं? टरकवे टरकवे भर के सामान आए बाटे, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, हियन तियन, सब कुछ, पूरा घर भर जाई इनके भर। हाँ, दुल्हनियो सुंदर बाटी नहीं अम्मा? हाँ, हाँ, बिटिया अबकी खूब हुमुक के दहेज पाए है। देखे वाले मनई देखते हैं, देखते। हाँ, के चिदुअर चिदुअर के देखत बाटिन कि छोटके बेटवा के दाई कितना दहेज पाहिन। अपने दोनों बेटवन के दाई ठगाए गए, मान नंद नंदोई ले गए, फंसाए दिहिन हम माए। अरे हाँ हो बनवारी के अम्मा, दहेजवा तो पाए है, दुल्हनियो सुंदर बा, अब नीक सुख से रहे तब जानो ठीक बाटे। दहेजवा का बाटे, परिवार बढ़िया चाही। जो आज बाटे बिहान खत्म हो जाई, लेकिन परिवारवा तो जिंदगी भर रही ना। हाँ, हाँ, हमार पतोहियो बहुत नीक बाटे, ज्यादा ज्ञान ना दियो, जौन आहू करे तौन कइलो, जा अपने अपने घरे सब है, बढ़िया है बाटी। ज्ञान के देवी होइ जाती सब जनी, चली आवत ही ज्ञान दियावाए। तोरे सबके ई नौटंकी होई गए हुए, तब जाई अब हम अंदर, काहे कि हम बहुत थक चुकी हई। ये काकी, तार छोटकी पतोहिया हो, खाली सुंदर है नाई, बड़ी चाप्टर भी बाय। देखो भला कैसन बोलत ही। अरे कैसन का बोलत बाटी, थकी हारी बाटी, थकी हारी, खड़े खड़े ओकर हालत खराब बाटे तो बोली नहीं का? एमा कौन बड़ी बात है? ए बड़की दुल्हनिया, ले चल हमरे छोटकी पतोहिया के अंदर ले चल, ले चल, अब थक गए होई बेचारी, आराम करे। हाँ, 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 सासू अम्मा, ले चली था। ए छोटका, उ जौन तोहरे आगे कलश बाटे ना, उ दहने पैर से गिराई दो, गिराए ऐसे, चाउर पूरा पसर जाए चाहे, ऐसे गिराई दो अपने पैर से। जौन कलशवा रखा बा हमरे आगे में फुलवा लगाई के। हाँ, हाँ, दुल्हन, हाँ, हाँ, उहे कलशवा। हाँ, दुल्हन, ऐसे अपने दहने पैर से मारियो ना कि कुलवर चाउर छितराए जाए, छितराए। हाँ, जानो तोहरे आवे से ना हमार घर और धन्य धान से भरी जाए। लक्ष्मी जी हो हमार लक्ष्मी जी। तो ऐसन गिराओ मारो पैरवा से अपने कलशवा। ठीक है सासू माँ। ए, या। अरे, अरे, भाई रे दादा, अँखिया फूटी गया हमार। सासू अम्मा? अरे, काकी, मजा आई गए। अब ते पतोहिया तार उद्घाटन कई दीस। मारिस कलसवा से एक कलसन। अरे, सासू अम्मा, हे सासू अम्मा, ठीक है ना? टोला मोहल्ला के सामने बेइज्जती होई गई हमार। अरे बाप रे बाप। सासू अम्मा, का सासू अम्मा, सासू अम्मा किए बाटी? ले चलती नहीं, नहीं की दुल्हनिया के अंदर, ले चला, हम ठीक हई। ले जा बड़की दुल्हन, ले जा अपने देवरानी का। आ तनी अपने सास से ना अपने देवरानी के दूरे रखियो। हाँ, निशाने पे लाग गई तहार सास। हे छगड़ी के अम्मा, बहुत ज्यादा पिटिर पिटिर बोलत बाटी, बहुत मजा लियत बाटी, हैं? हमार पतोहिया जानबूझ के थोड़ी ना निशाना लगाई से, गलती से लग गए है। हम लगाई का निशाना, हैं? लगाई मारा बारह मंडा फट जाई तहार। आए बड़ी दाची द्वार कहाँ से वाली। जाती यहाँ से कि लगाई निशाना, हैं? लगाई महतारी धिया का निशाना। अम्मा भाग, काकी गुस्से में आई गई। भाग चल। अभी दिया चल भाग। दूसरे दिन। हाँ मम्मी, हाँ हम पहुँच गए रहन अच्छे से। हाँ हम ठीक है मम्मी, अपना बताओ, तू ठीक ही हो? हाँ रोई उगाओ ना। हाँ पास में तो है, जब मन कही तब चली आयो, नहीं हम चली आई। हाँ हमार का बात है। हाँ मम्मी सब ठीक बात है, हम ठीक है एकदम। नहीं नहीं अभी चाय नाश्ता नहीं किए है, अब करब। हाँ, ई दू जनी अब बनइहैं नाहीं, हम का बनाए जाबे? दान दहेज इतना लेके आई मम्मी, तब का? ऐसे दहेजो हमार पापा दे दिए हैं, आइ के हम यहाँ पे नौकरी और गुलामी करबे? दहेजवा वसूलब नहीं का? तब का? बूढ़ो से गोड़ हाथ सराय लेब अम्मा रे, ते टेंशन ना ले। जितना दहेज हनाए हैं ना, कुल के वसूल करब हम। हाँ, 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 ठीक है मम्मी। हाँ, चली देखी हमार छोटकी पतोहिया नहाए धोए के तैयार होई गए हुए तो चली उनके पहला रसोई का रसम पूरा करवाए दी और उनसे पहले उनके हाथ से चाय बनवाई के पी मीठा मीठा। दुलहिन, ए छोटका दुलहिन। अच्छा मम्मी, रखी थे, बाद में करब। का हो सासू माँ जी? दुलहिन हा, नहाए धोए तो तैयार होई गई हो, बड़ी सुंदर लागत हो दुलहिन, केहू नजर ना लागे। हाँ हाँ, उ तो हम हइये ही सुंदर, कहबू तब। बड़ी ऐंठहर बाटी, जौन बोलत ही ऐंठ ऐंठ ही बोलत ही छोटकी पतोहिया हमारी। हम का बाटे वो बोला सासू अम्मा, का हुए रथी हमें? दुलहिन हो, आज तहार पहिला रसोई हुए, तो चल के आपन पहिला रसोई पूरा कइ दो, ओकरे पहिले ना पर हमें चाय बनाई के दे दियो मीठा मीठा अपने हाथ से, हाँ पी ले आई हम। का कहियो बूढ़ा, तुम्हें हम चाय बनाई के दी पिए के? मने का समझे हो हमें? नौकरानी आहे यहाँ नौकरानी वाला काम करे? अरे दहेज लेके आही दहेज, केहू के एक चम्मच हम पानी न दिए, तू कहत बाटू एक कप हम तुम्हें चाय बनाई के दिए? कभो नहीं। हाँ, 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 अरे दुलहिन, ई कौन मेर बोलत है यो? जौन मेर सुनत हो बूढ़ा, उही मेर बोलत है। आज जौन कहियो तौन कहियो, आज के बाद हमें कौनो काम फुरमायो भर न बताए दीत है। हाँ, यहाँ केहू का हम नौकर नाई होई चल के आए, आ चली गुलामी करी, नौकरानी नाई आए है। दादा माई हमार ना दहेज दे के भेजे हैं, बिटिया जाओ आराम ठाट बाट से रहो, जाओ ना कि जाके गुलामी करो सबके। त ई रसोई पसोई के जौन रसम कसम बाटे ना, ई सब भी हम नाई करब अरब, बता दीत है। अरे बेटवा, ई समझाओ अपने मेहररुआ के, ई कैसन बोलत बाटी? हम का समझाई अम्मा, तू अपन देख परख के लइके आए हो, तू देखो, सुनो, समझो, बोलो, जौन करे के बाटे करो। हमें का कहत बाटू, हम का समझाई? जाइत है ऑफिस, समझावत रहन अम्मा के तब नाई समझी, अब हमें कहती समझाओ बाबू, देखो का कहती, वही देखो सुनो। का बे सासू अम्मा, का बनइहैं पहिले रसोई में छोटका खाना? अरे दादा रे दादा, ई दोनों मिली कहाँ से आई गई? कहूँ सुन तो नाई लिही, हैं? ना सुने हुए भगवान, नाई तो हमार बड़ा बेइज्जती हो जाई कि देखो दहेज वाली पतोहिया, बड़ी लौलान रहू बूढ़ा, पाई गयो अपन दहेज वाली पतोहिया का। आई छोटका के चेहरा बारा काहे बजा बाटे? का बे छोटका? का छोटकी से पूछत बाटू? नई नौकर दुलहिन बाटी, चाय नाश्ता तोहला के देवे चाही कि नाई? टाइम से चाय नाई पी तो ओकरे चेहरा बारा बजबे करी ना। अरे सासू अम्मा, उहे तो हमरे से पूछे आएन है कि छोटका पहिले रसोई में का बनइहैं, ओकरे पहिले चली चाय नाश्ता बनाई ली और खाना का भी बंदोबस्त कइ दी। जानो छोटका खाली बस अपन पहिले रसोई बनाई लिए, कौनो दिक्कत ना हुए, का बनी वैसे? अम्मा, छोटकी पहिले रसोई में अपने का बनाई, तो ऐसे हिसाब से बंदोबस्त कइ दी, जानो छोटकी पतोहिया के कौनो तकलीफ ना हुए, बनावे के रहे खाली। छोटकी पतोहिया कुछ नहीं करी हमार, समझियो? छोटकी पतोहिया हमार कुछ नहीं करी। अब पहिले रसोई करे के रही तब करी। अबहिन शादी ब्याह के थका हरा ओकर शरीर बाटे, जब वो ओकर मन करी तब वो अपन पहिले रसोई कइली। तो लोग जा अपन बनाई लो, जा। ठीक है सासू अम्मा, चल मझिलकी चल, अपने ही लोग के कुल करे के बाटे, चल बनाई लेवा जाए। हाँ ठीक है जेठानी जी, चला। हाँ, दोनों चली गई। भल बा भगवान जौन उन्हें दोनों मिली सुनी नहीं, नहीं तो सुन लेती ना कि कौन मेर के हमें ई छोटकी पतोहिया झारत बाटी हमें, तो बड़ा हमार बेइज्जती होई जात। ए बूढ़ा, अभी खड़े खड़े मंतर ना पढ़ो, जाए के हमरे खातिर जल्दी से एक कप चाय बनाए के लेके आओ जा। अरे छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन और मझिलका दुलहिन गए ही, अब भेजवाई थाई। भेजवाई था नहीं, अपने हाथ से जाके लेके आओ बनाई के। जा, भेजवाओ ना हमें, जा जल्दी से लेके आओ, नहीं हमार कपार पिराए लागी ना, तो और दिमाग हमार खराब होई, का जान लिहू। अच्छा ठीक बाटे दुलहिन, हम लेके आवत हई। चला जीजी, कपड़ा धोए का आराम हो जाई, वॉशिंग मशीन में आज से कपड़ा धोवा जाई, वॉशिंग मशीन में एक काम से तो छुट्टी मिला। हाँ छोटकी, सही कहत बाटे। का हुअत बाटे हो छोटका मझिलका? अरे सासू अम्मा, ई जौन छोटका के दहेज में वॉशिंग मशीन आए बा ना, हमरे सब सोचत है कि एका लगाए ली, आज से कपड़ा धोई, कामे से छुट्टी थोड़ा मिल जाई, कपड़ा के आराम मिल जाई अम्मा। सासू अम्मा, आज से कपड़ा वॉशिंग मशीन में धोवाई, वॉशिंग मशीन के कपड़ा धोवल हमरे लोग पहिना जाई। हाँ, हाँ, पहिन लियो, पहिन लियो, वॉशिंग मशीन के धोवल कपड़ा पहिन लियो। अपने तो बदा नाई भे, दादा माई तो तोहरे दिहिन नाई, छोटकिए के राज में राज कइ लियो। धोई लियो, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, मशीन लगाओ, धो आज। ठीक है सासू अम्मा, ले जाइत है। आराम से पकड़ के ले जाओ, आराम से, ना तूर फूक दियो। हाँ, हाँ, सासू अम्मा, आराम से ही ले जाइत है। हे, हे, जेठानी जी लोग, ई का हुअत बाटे हमरे वॉशिंग मशीन के साथे? अरे छोटका दुलहिन, इहे तहार जौन दहेजवा में वॉशिंग मशीनिया आए बाटे, मझिलका दुलहिन और बड़का दुलहिन निकालत ही कपड़ा धोए के लिए, आज से इस्तेमाल होई। कैसे पूछ के? हाँ, हाँ सासू अम्मा, कैसे पूछ के हमारा वॉशिंग मशीन का हाथ लगावत सब है, हाँ? अरे दुलहिन, अब एम्हा पूछे पछारे वाली कौन बात बाटे? दहेज में आए बाटे तो इस्तेमाल नहीं होई, इस्तेमाल नहीं होई तो खराब होई जाई, तो इस्तेमाल तो करही के पड़ी ना। होई इस्तेमाल, लेकिन तोहरे सब काहे इस्तेमाल करबू, हैं? ओकर इस्तेमाल ना खाली हम करब, हम। ओम्हा हमार, हमरे हस्बैंड के ही कपड़ा धोवाई, ना कि घरा भर के। दादा हमार ना हम्मे खाली दिए ही इस्तेमाल करे के, ना कि तोहरे लोग के इस्तेमाल करे के, ठीक बाटे? आज के बाद हम हमरे दहेज के सामान जब तक के जनी हाथ लगाए ना, तो हमसे बुरा केहू नाई, बता रही था। अरे छोटका दुलहिन, ई तनी छोटे बड़े के ई लिहाज करो। ई तहार दू दू ठो जेठ खड़ा बाटिन, सास खड़ी बाटी, हैं? कौन मेर के बोलत बाटू? दहेज के सामान आए बाटे तो खाली बस तहार दादा खाली तुहे थोड़ी ना दिए हैं, घर भर यूज करिहैं ना। ए बुढ़ना, ज्यादा दिमाग लगइबू ना, त कुल भेजवाई दे, भेजवाई, जितना दहेज के सामान आए बाटे। जानू कि नाई, हमार बाप महतारी हमरे सुख के लिए दिए कि घर भर के सुख के लिए दिए बाटिन। ठीक बाटे, ज्यादा आपन दिमाग लगाओ ना, नाई कुल रिटर्न करवाई दियब। अरे बड़का, मझिलका, तन्ने का टुकुर टुकुर ताकत है, हैं? समझौते नाई अपने भइवा के, कौन मेर का बोलत ही? अरे जब से आए बा तब से टाँय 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 बोलत ही, सबके सामने बेइज्जत करत बा हमें। अरे अम्मा, तू जानो, अब तोहार छोटकी पतोहिया जाने, समझो एक दूसरे का। अब हमरे सब का बोली, हमरे सब कुछ बोले लायक नाई है। अम्मा इतना समझदार है, समझो बूझो, वही जौन करे के बा तौन करो, अब हमरे सब का करी। चल ले मझिलका काम पे। हाँ भैया, चलो। ए मझिलका जेठानी जी, बड़की जेठानी जी, वॉशिंग मशीन जहाँ रहा ना, वहीं धे आ, वहीं धे। और आज के बाद छुयू भन ना केउ जनी हमार वॉशिंग मशीन, बता दी था। हाँ, ठीक है, ठीक है देवरानी जी। ए मझिलकी पकड़, जहाँ से लइके आवा गए रहा वहीं धे आवा जाए, नहीं तो करकच बवाल हुए दादा। ले पकड़, पकड़। हाँ जीजी, चलो। अरे बड़की दुलहिन, छोटका दुलहिन, ले जा, ले जा, धई दे, ले जा। अबहिन नई नवेली बाटी ना, ओका नाई समझ बाटे कब, का, कैसे, कहाँ बोले का चाही। धीरे धीरे समझ जाई ना, त कुल दहेज के सामान देखियो, यूज में आई, यूज में। हाँ। हाँ, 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 सासू अम्मा जब यूज में आई, तब निकाल उठी। अबहिन जहाँ से लाही ले जाए, धे आई। हाँ, धे आ, धे आ, धे आ, अबहिन ना समझ बाटी छोटकी दुलहिन, ये समझ ना आई बाटे, ले जा, ले जा, धे आ। सुना बड़की दुलहिन, मझिलकी दुलहिन, खाना पानी टाइम से बनाए के ओकरे कमरा में भेजवाए दिहो। हाँ, नहीं तो खरती गुस्सा है, थोड़ी गुस्सा ही बाटी आए, लेकिन दिल के बहुत साफ ही आए। हाँ, हाँ, सासू अम्मा, कितना साफ बा देखात है। कुछ कहा थे मझिलकी? नहीं सासू अम्मा, कुछ नहीं कहा थे। ले जाई रखी आई, तब तो छोटका का खाना ले जा परस के दिए भाई। हाँ, रखिया, परस के खाना दे आओ टाइम से। देखत हू जीजी, देखत हू बूढ़ा कैसन सफाई दियत बाटी। अबहिन भी एन्हें एहसास नाई बा तनिको भर कि कितना बड़ा हम गलती किए है। जाए दे, जब एहसास होई तब एहसास होई छोटकी। चल धे आवा जाए, नहीं तो करकच बवाल हुआ है। हाँ जीजी, चलो। अरे बाप रे बाप, बड़ा गर्मी बा, बड़ा गर्मी बा। गर्मी के वजह से बाबू भैया लोग रात भर सूते के नाई मिलत है, रात भर। सोचत है छोटका दुलहिन के जौन दहेजे में एसिया आए बा ना, अपने कमरा में लगवाई दियई। हाँ, लगवाई दी, आराम से सूती। अम्मा, चलो चली था हम काम पे। ए भैया हे, तनी सुना तो। का हो अम्मा? कहत हई ना भैया, एतना गर्मी पड़त बाटे, आ तोहरे दहेजे के जौन एसी आए बाटे वैसे धरा बाय, तो ना हुए हमरे कमरवा में लगवाई देते, चैन के नींद सोते नी गर्मिया में। लगवाए ले ना अम्मा, लगवाए ले, लगवाए ले सूत। तो उहे भैया कोनो मनई तनई लइके आओ, लगवाई दे, बड़ा गर्मी पड़त बाटे। हाँ भैया, वैसे धरा बा एसिया लाई के धरे धरे खराब होइ जाई, लगवाई दे हमरे कमरवा में, कम से कम चैन के नींद आराम से सूती तो। ठीक है अम्मा, आज कोनो मनई लइके आवत है और तोहरे कमरा में एसी लगवाई दीत है। हे हो, तोहरे महतर्रा के बहुत ज्यादा ही गर्मी और जलन छिटकत बाटे ना, त खुद का पैसा से मंगवाई के एसी ना उनके कमरा में लगवाओ। हमार माई दादा जौन दिए हिन दहेज में एसी, वो उनके कमरा में काहे लागी? अरे बाप रे बाप, एकरे दहेज के चाहे जौन चीजिया जैसे सोचा जात है कि लाओ यूज करी, इस्तेमाल करी, का जानी कहाँ से ई टपक पड़त ही। हई देखो रे दादा रे दादा, हम तो ध्याने ना दिहन, ई का पहिने बाटी? अरे बाप रे बाप, भुलाई गए बा का कि हम ससुरारी में हई? अच्छे तरीके से याद बाटे सासू अम्मा, हम कहाँ हई, हम्मे ना याद दिलाओ और हम्मे ना चेताओ कि हमें का पहिने के चाही, का नहीं पहिने के चाही, ठीक बाटे? हाँ, जौन मन कही तौन पहिनब, जहाँ मन कही तहाँ जाब, जौन मन कही तौन खाब। हम्मे केहू रोकी छेकी नाई, दहेज लइके आई, दहेज के। केहू सुनब नाई, सुनाई के रहब। खबरदार, जब तो हमार एसी अपने कमरा में बूढ़ा लगवायो तो पकड़ न झोटा हिलाए देब हिलाए। एसी क हवा ज्यादा खाए के शौक बाटे ना, तो खुदे लगवाए लो अपने बेटवन के कमाई से। दूसरे के कमाई पे ना ज्यादा उड़े के नाई चाही, ठीक है? हे सुनो, तहर दादा माई तमीज नहीं सिखाए हिन का कि अपने से बड़े से कैसे बात कही जात है, हैं? तू हमरे महतारी के झोटा पकड़ के हिलैबू? टाइम पड़ी तो हिलाई देब, ओमा कौन बड़ी बात बाटे? मने हमार दादा माई हमरे सुख शांति के लिए दिए हैं, तो तहर माई यूज करिहैं, कैसे यूज करिहैं? और जबरदस्ती करिहैं तो हिलाई देब। अरे बाप रे बाप, ई तो सासू अम्मा का मारे के बात करत बाटी। नाई बोली था, नाई बोली था, तू कपारे पे चढ़ी जात बाटियो। अरे दहेज लेके आए हो तो का कपारे पे चढ़बू का? सबके अंगुरी पे नचैबू? काहे ना नचाई अंगुरी पे, और काहे नहीं नचिहैं सब है? दहेज लेके आए है, ऐसे थोड़ी ना आए है। दादा माई हमार दहेज दे के भेजे हैं, केहू के सुनब नाई, ठीक बाटे? उन बुलेटवा फटफट फटफट लेके चल लेव ना, वो हमार दादा दिए हैं दादा। तू अपने पैसा से खरीद खरीदे नाहीं है जौन इतने शान से चला लो। बुलेट के चाबी हमें दे, जाइत है हम किटी पार्टी में, रात ले आइब। अरे दुलहिन, ई ऐसन कुल कपड़ा पहिन के तू गांव मोहल्ला में निकलबू, हैं? हमार थू-थू होई थू-थू कि कैसन दुलहिन बाटी, हैं? कैसन पतोह उतारे हैं? ई कौन कुल कपड़ा पहिने बाटी? दादा, बड़ा बेइज्जती होई दुलहिन, ई कुल कपड़ा ना पहिनो। अब बूढ़ा कह दिहन ना कि हमार मर्जी, हम जौन मन तौन करी, चाहे जौन मन तौन पहिनी, चाहे जहाँ जाई, रोक छेक ना लगाओ, समझियो? दहेज लेके आई दहेज, ऐसे अकड़ से रहब, हाँ, केहू के सुनब नाई, ठीक बाटे? दियो हमरे बुलेट के चाबी दियो, हमें लेट होत बाटे। का तहार बुलेट के चाबी लेके घूमत है? वही कमरा में बाटे, जा वहीं ले लो। एसी लागे के नाई चाही कमरा में केहू के, हमार बता दीत है, नहीं तो अगर देख लियन एसी लागे बाटे तो फिर तांडव होई, तांडव रात का। फिर तो हम जाई त किटी पार्टी में, एसी नाई लागे के चाही केहू कमरा में हमार, केहू हमार दहेज के सामान छुई ना, बता दीत है। अरे बाप रे बाप, कहाँ फंसी गयन हमरे दादा। अरे ए माँ, ए, ई छोटकी बुलेट पे कहाँ जात बाटी? कैसन कुल कपड़ा लत्ता पहिने ही? हाँ, गाँव गली मनई देखिहैं, काव कहिहैं? अरे ए बड़कनू, बहुत बड़ा भूल होइगा हमसे हो, बहुत बड़ा गलती होइगा हमसे। पछताए दिन नाई ओरात बा ए बड़कनू। तोहरा लोग हमें लाख सिखौते समझौते रह गयो कि अम्मा दहेज के पीछे ना भागो, ना भागो। दहेजवा नाई रही लेकिन परिवार रही, परिवार के अच्छा खासा हेरो। लेकिन तोहरे लोग के बतिया नाई मानन। दहेजे के भूत सवार रहा, दहेजे के चक्कर में हम अपने बेटवा के जिंदगी खराब कर दिहन। नाई मानन हम, नाई मानन तोहरे लोग के बतिया। आज दिना हमार पछताए ओरात नाई बाटे रे दादा। एतनी नागिन, एतनी नागिन, एतना एका घमंड दहेजे के कि केहू कुछ भी समझत नाई बाटी। अरे बाप रे बाप, नमवा मवा कुल गन्हुआई दी आज। जौन कपड़ा पहिन के निकरी बा घरा में से ना, कि इज्जतिया चला जाई हमार। अरे बाप रे बाप, कौन गलती होई गई हमसे। अब का रोवत हियो अम्मा, अब का रोवत हियो? जब मना करत रहन कि हम बियाह नाई करब, भले तू दहेज कहूँ ना लेतू, गरीबे दुखिया घर के बिटिया लौतू ना, तो खुशी खुशी हम शादी कर लेतन। इहे नाते बियाहवा नाई करत रहन, तू जौन दहेज लेत रहू दहेज, हाँ, लेकिन तू ब्लैकमेल कई के बियाह करवायु है ना, तब झेलो, दहेज पाए हू ना, तब लेके रहो दहेजवा चाटो। आज दहेज लेके आए बा घमंड देखावत ही, हैं? नाई समझत बाटी, उल्टा सीधा सबके बोलत ही, तब तोहरे समझ में आवत बाटे अम्मा कि हमसे गलती होई गए। जब हमने समझावत रहन कि अम्मा दहेज के पीछे ना भागो, दहेज के पीछे ना भागो, दहेज नाई रही, परिवार अच्छा मिले के चाही, परिवार जैसे बड़की भौजी ही, छोटकी भौजी ही, वैसन हमें परिवार चाही, लेकिन नाई माने रहू। गलती होई गए बेटा, बहुत बड़ा गलती होई गए। बड़की दुलहिन के बहिन से तहार आखिर बियाह कराए होतन त केतना सुखी रहे होतन। काश तहार वही से बियाह कराए होतन, तहार बतिया मान के भैया। आज हमार पछताए दिन नाई ओरात बा, का बताई तोहरे लोग से। हमारी ये दोनों पतोहिए नीक हईन, भले दान दहेज नाई लेके आही, लेकिन कबो कबो भी हमें पलट के जवाब नाई दी। यहाँ से लेके नैहर तक उन्हन के पानी पी पी के गरियाई थे, बोली थे, ताना बोली मारी थे, लेकिन कबो भी हमारी पतोहिए हमें उल्ट के जवाब ना दी। आ ऊ जब से आए बाटी तब से हमें अंगुरी पे नचाए बा, अंगुरी पे। न सास के सास समझती, न जेठ के जेठ, न जेठान के जेठान, और न मर्द के मर्द। सबके सबके उलुआए बाटी रे दादा। ए सासू अम्मा, तुहें समझ में आइगा ना कि दहेज नाई, परिवार चाही, परिवार बढ़िया है, लेकिन गलती तो कर ले है, अब ई गलती सुधारे के पड़ी, सुधारे के। अब कैसे सुधारे के बाटे, उ सोचो। हाँ सासू अम्मा, शादी तो होई गए बाटे, छोड़ तो सकती नाई, परिवार हुए केतनो चाहे नीक चाहे बेकार, अब कैसे सुधारे के बाटे, ई सोचो, ई आपन गलती कैसे सुधारे के बा, उ सोचो, और छोटकी कैसे सुधारे के बा, उ सोचो। हाँ अम्मा, हमरे सब लाख समझाएन, जब समझियो नाई आए, अब गलती के अपने एहसास करत बाटू, तो ऐसन कुछ करा जा ना, जैसे छोटकी सुधर जा, सुधर और अच्छे से रहे, हमरे भाई के जिंदगी बनी जाए, नहीं तो अम्मा तोहरे के वजह से ना तो जिंदगी खराब बा हमरे भाई का। हाँ बड़कनू, सही कहत बाटे, हम अपने बेटवा के जिंदगी खराब कर दिहन दहेज के चक्कर में। हमार बच्चा जहाँ कहत रही वहीं कराए दिए होतन तो सुखी रहती, हमहू सुखी, पूरा परिवार सुखी। ई दहेज के चक्कर में हम पड़ी गयन। नाई पड़े के चाही दहेज के चक्कर में, नाई पड़े के चाही। आज हमरे समझ में आई गए, दहेज 4 दिन रही, ओकरे बाद में परिवार, परिवार तो जिंदगिया भर रही, कैसे मनई झेली। अम्मा, रुआओ गाओ ना, गए ही ना किटी पार्टी में, आवे दियो। उनके बोरिया बिस्तर बांध के रखो, अइहे ना तो वही हाथे गोड़े उन्हें खदेरी थे नैहरे। ले जाके छोड़ के आई थे उनके दादा माई के लगे। आ जतना दान दहेज कुल मिला बाटे ना, उहो लौटाई दो, कुल लौटाई। छोड़ के आइब और पूरा दहेज के सामान और दहेज पूरा लौटाइब और उनके दादा माई से कहि दियब कि जौनी तहार बिटिया अपने से बड़े के इज्जत करे नाहीं सीख ली है, अच्छे से ससुरारी में कैसे रह जाला उ नाहीं सीख ली है, तौलिक हमरे घरे भेजे ना, वहीं राखे रहो। हाँ, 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 देवर बाबू, ऐसे ही, ऐसे ही करो। ले जा, छोड़ि आओ उन्हन के नैहरे, और सारा दहेज का सामान भी ले जा, छोड़ि आओ, दे दियो, वापस कर दियो। जानो दहेज के रुआब ना देखावे। हाँ, बड़की भौजी, मझिलकी भौजी, उनके कमरा में से जा सारा कपड़ा लत्ता और जितना दहेज के सामान बाटे ना, कुल बहरियाओ, हम ट्रक मंगाइत है, कुल ले चलित है, छोड़ के आवत है हम। हाँ बेटवा, ले जा, हमरे बैंक में 5 लाख रुपया बा, जौन कैसवा दहेजवा मिला रहा, वो लेके लिया। अच्छा ना, अंगूठिया जौन तुम्हें मिला रहा, हमें मिला रहा, वो कुल ले जा। दया नहीं चाहिए हमें, हमें परिवार अच्छा चाहिए, दान दहेज नहीं चाहिए, नहीं चाहिए हमें दान दहेज। चलो भौजी, काम पे लग जावा जाए। हाँ देवर बबुआ, चलो। ए बहिनी दीदी लोग, जौन हम गलतियाँ किहन, उ तोहरे लोग ना किहो। अपने बेटवा के साधा ना करो साधा, दहेज ना लियो। हाँ, दहेज के लालच में पड़बो ना, तो ऐसे ही पछताए दिन ना बड़ाई। हाँ, दहेज का बा? दहेज तो 2 दिन रही, 4 दिन रही, जिंदगिया भर नाहीं रही ना। जिंदगिया भर तो परिवार रही, परिवार। तो परिवार अच्छा हेरो, हाँ, परिवार अच्छा हेरो, दान दहेज नाहीं। और हाँ, आप सबके ई वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट करके बताओ। और हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल पे अगर नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक कर दियो और एक ठो प्यारा सा कमेंट कर दियो।